ललकी देखती है, यह ठंडी में करिखा बर्तन माजत माजत हमार हाथ गोड़ दोनों फट जात है। और करिखा लग के हमार धोतियो खराब होइ जाती है। हाँ दखिनहा जिज्जी, तू ठीक कहती हऊ। अब की बार यह ठंडी में करिखा बर्तन माजत धोत हमरहू हाथ गोड़ खराब होइ जात है। बड़की जिज्जी जब तक रहनी एक में, हमने दुनहुन के कहियो करिखा बर्तन माजे धोए नाई देती रहनी। बेचारी अपने माज धोई के धई देती रहनी। हमार बड़की जिज्जी केतनी नीक रहनी। हाँ रे ललकी, आ जब तक बड़की जिज्जी एक में रहनी, हमने के कौनो टहल नाई करे देती रहनी। कुल टहलिया घरा के अकेला कइ आवती रहनी। हे दखिनहा जिज्जी, हम तो इहे कहत हई, चल तू बड़की जिज्जी के गोड़े मोड़े गिर के कैसो उन्हें मनाई लेत। बड़की जिज्जी फिर से एक में होइ जातिन, तो फिर हमन के घर का कौनो टहल नाई करे के पड़त, नाई बर्तन करिखा माजे धोवे के पड़त। हाँ रे ललकी, ते ठीक कहत है, चल बड़की जिज्जी के मनाई ली। हमन के बात मान के अगर बड़की जिज्जी एक में होइ जइहैं, तो फिर हमन के कौनो घर का टहल नाई करे के पड़ी। लेकिन बड़की जिज्जी मनिहैं कि ना मनिहैं? दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी जरूर मान जइहैं, जरूर मान जइहैं बड़की जिज्जी। आ देखत त हऊ, बूढ़ा उन्हें इतना गारी भुआ देत रहिन, घर में उनका रहब दुश्वार कइले रहनी। अक्का दा जाए के बूढ़ा बड़की जिज्जी के गोड़े मोड़े गिर गईनी, बड़की जिज्जी बूढ़ा के तुरंते माफ कइ देहनी, त हमनहुन के माफ कइ दिहैं। आ बड़की जिज्जी के हमने कवन सासत करत रहली, काव करत रहली कि हमने के बात नाई मनिहैं। हाँ चल ललकी, बड़की जिज्जी के गोड़े मोड़े गिर के मनाई ली। देखा भैया बहिनी लोगन, जब तक एक में रहली, दोनों टाइम करिखा बर्तन माजत धोवत हमार हाथ गोड़ दोनों फट जात रहा, फट जात रहा, अब करिखा हाथे में घुस जात रहा। आ दू ठे हमरे देवरान रहनी, कहियो अरहवा तिरुन नाई तोड़त रहनी, आ बूढ़ा वहनन के अरहवतो नाई रहनी। आ सारा दिन घरा के पूरी टहलिया हमरही के बजावे के पड़त रहा। घर का टहल करत करत सारा दिन बीत जात रहा, 5 मिनट के टाइम नाई मिलत रहा कि तनी बैठ के आराम कइ लेई। तना जोर का ठंडी पड़े, शाम सुबेरे कहियो कौड़ा तापे के नाई मिले। आ हाथ गोड़ हम तबे बहिनी लोगन सेक पावत रहली, जब तक चूल्ही पे खाना बनाई तब तक हाथ गोड़ सेक लेई। जैसे ही खाना बनाए के छुट्टी मिले, गोरू चउवन के कोयर पानी चलावा, गोबर पाथा, इहे कुल करब, सारा दिन हमारे बीत जात रहा। सारा दिन हमरे दोनों देवरानी बैठ के लकड़ी जलाए के चैला, खूब दनदनाए के तापे कौड़ा। आ हम अगर एक्को मिनट जाए के बैठ जाई, हमरे बूढ़ा आइ जाए, जुरते चर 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 पर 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 कइले रहा, हे मोटकनवा भइन हाउ करे के, हे मोटकिनिया भइन हाउ करे के। एक्को मिनट कौड़वा किहाँ बैठे नाई देती रहिन। आ बहिनी जब से अलगे भयल है, शाम सुबेरे खाए बनाए लेइला, आ माज धोए के धइ लेइला, आ सारा दिन कौड़ा बार के बैठीला। आ देखा बहिनी लोगन, चूल्ही बर्तन कइ के, आ नहाऊ धोए भइली, आ सब्जियो काट लेहली। अब चलत है गरमा गरम बनाए के खाब, आ फिर माज धोए के धइ देब। त सारा दिन कौड़ा बार के आराम से तापब। हैप्पी न्यू ईयर बड़की जिज्जी। Happy New Year, Happy New Year दखिनाही। बड़की जिज्जी, Happy New Year। Happy New Year ललका, हैप्पी न्यू ईयर। हे हमार बड़की जिज्जी, माफ कर दा हमने दुनहुन के, माफ कर दा हमार बड़की जिज्जी, हमने तोहरे साथे बहुत बुरा कइली हमार बड़की जिज्जी, बहुत बुरा कइली। हमने दुनहुन माफी के लायक के त नाई है बड़की जिज्जी, लेकिन हे हमार बड़की जिज्जी, तू बहुत महान हऊ, बहुत महान हऊ हमार बड़की जिज्जी, माफ कर दा हमने दुनहुन के। हाथ जोड़त है बड़की जिज्जी, हमहू के माफ कर दा, हमहू के माफ कर दा बड़की जिज्जी, तू बहुत महान हऊ, तोहार बहुत बड़ा दिल है, बूढ़ा के माफ जैसे कइलू, वैसे हमनहुन के माफ कर दा बड़की जिज्जी। अरे ललकी दखिनाही, तोहने हमसे काहे माफी मांगत हया? आ जौने दिने बूढ़ा हमसे माफी मंगनी, बूढ़ा के माफ कइली, ओही दिने हम तोहनहु दुनहुन के माफ कर देहली। अब हमरे दिल में तोहनन के लइके कौनो शिकवा गिला नाई है। ललकी दखिनाही, तोहने दुनहुन त हमार छोट बहिन के समान हया। तोहने दुनहुन के हम कहियो आपन देवरानी नाई समझली कि तोहने हमार देवरानी हया, आ हम जेठानी हई। हे हमार बड़की जिज्जी, हमने दुनहुन के तो आपन छोट बहिन समझेलू, तो घरे चला हमार बड़की जिज्जी, घरे चला। हे हमार बड़की जिज्जी, हमने दुनहुन तोहरे बिना नाई रह पाइब हमार बड़की जिज्जी, नाई रह पाइब। हाँ बड़की जिज्जी, जब से तू घर छोड़ के आइल हो, देखा तोहरे याद में हमन के का हाल हो गइल है हमार बड़की जिज्जी। देखा हाथ गोड़, न गौ से हाथ गोड़ धोइला, न मुँह धोइला बड़की जिज्जी, न खाए पीला तोहरे याद में। ए हमार बड़की जिज्जी, घरे चल चला। हम्मे तो लागत है कि दाल में काला कुछ जरूर है। ई दोनों जनी हमें मनावे नाई आइल हिन, कौनो मकसद से आइल हिन। हे ललका दखिनहा, बुरा न माने हमरे बात के। अब जवन घर दुआर एक दाँय छोड़ के आइ गएल है, तो वह घर में हम दोबारा लौट के वापस नाई जाब। ऐसे हम कहत है, दोनों जनी लौट जा। हे हमार बड़की जिज्जी, जब तक हमने दोनों के साथे तू घरे नाई चलबू, तब तक हम लोग दोनों मिली घरे नाई जाब। बड़की जिज्जी, जब तक तू नाई चलबू, तब तक हम लोग वह घर में नाई जाब। ए ललकी दखिनाही, जिद न करा, जा घरे जा। हे हमार बड़की जिज्जी, अगर हमने दोनों के साथे घरे नाई चलबू, तो ये हमने दोनों समझब कि हमने के तू माफ नाई कैले हो। हमार बड़की जिज्जी, माफ नाई कैले हो। हे दीदी बहिनी लोगन, देखा ललका दखिनहा केतनी चालाक बनत ही। जैसे लागत है ई दोनों जन के चालाकी हम नाई जानत है, हम्मे ई दोनों जनी बकलोले समझत ही। जब ई दोनों जनी हम्मे मौका देत ही, तो ये मौका देख के चलत है हमहू मौका पे छक्का चौका लगाई देबे। हे ललका दखिनहा, अब आपन घर दुआर छोड़ के कैसे तोहर दोनों जन के घरे चली? एक तो अब अम्मो हमरे हेम हइन खाती, उन्हें दुई कौर बनाई के टाइम से खवावत पवावत हई। चल चलबे तोहरे दोनों जन के साथे, ते अम्मा के बनाई के के खियाई? ए ललकी दखिनाही, अम्मा के लियाई के चलबू, तबे हम चलब तोहरे दोनों जन के साथे। हाँ हमार बड़की जिज्जी, चला, अम्मा के लियाई के चला, तुहू चला हमार बड़की जिज्जी। कहाँ जाए के बात होती है? आ कहाँ तहने मटकिनिया के लियाई के जात है? आ कहाँ हम चली? ए अम्मा, घरे चला, और कहाँ चलबू? हाँ ललकी दखिनाही, काहे ना, अब बड़की जाए तो हमहू चलब। हे हमारे अम्मा, जब ललकी दखिनाही इतना चिरौरी करत है, तो आवा चला, एहनन के साथे घरे चली। देखलू दखिनहा जिज्जी, मान गइनिन बड़की जिज्जी। अब पहिले के तरह फिर हमनन के घर के कौनो टहली नाई करे के पड़ी। फिर से हमनन के सारा दिन आराम आराम रही। ना घर के कौनो टहली करे के पड़ी, आ ना खेतवा बारी में जाए के पड़ी। अब बड़की जिज्जी खुदे घर से लेके खेते तक कुल टहलिया अकेले कै लेइहैं। हमन के त अब रात दिन आरामे आराम रही। हाँ रे ललकी, अब बूढ़ा के जैसे हमने पहिले बहका फुसलाई के रखत रहली, वैसे फिर रखल जाई। बूढ़ा हमनेन के बात माने, आ हमनेन के कौनो काम करे के ना कहे, पहिले के नाही, ई बड़की जिज्जी से पूरा घर का टहल करवावे। हाँ दखिनहा जिज्जी, अब बड़की जिज्जी घरे चलत हिन, अब हमनेन के राज फिर से लौट आई। चला बड़की जिज्जी, चला हमार बड़की जिज्जी, चला अम्मा, चला शर्मिला बहिनी। ललकी दखिनाही, हम्मे इतना बकलोल ना समझा। हमरो नाव है मोटका। अब की तू दोनों जना झटका ना देहली, त हमरो नाव न मोटका। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाएं। सब्सक्राइब करना तो बिल्कुल ना भूलें। और हाँ दोस्तों, इसी तरह हमें अपना प्यार, दुलार, आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।